आहा, ठंडी में चिलम पिए के मजा ही अलग बा। अरे, अरे सारे बुढ़वा, वाह एक चिनगारी जाए परी, वाह। अरे बेटवा, कहाँ चिनगारी फिनगारी तुमका देखात? अरे सारे, वाह पिछवा, वाह खरइये में सुलगत बा। अरे मोरी माई हो, आगी न लाग जाए। कहाँ आए, कहाँ आग देखात बा तुहे? अरे मोरी माई हो, हाँ तो हो, ई तो खरहिया बरई लाग। अरे मोरी माई हो, भागा। तो ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो अगवा बा, लेकिन वैसे पहले भैया जे चैनल पर नवा हुआ तो पहले चैनल का सब्सक्राइब कर लिया जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल बटन होए, सब्सक्राइब लिखा होए, ओका ऐसे दबाए के करिया कर दिया जाए, और ओकरी बाद में ऐसे ऊपर वाली घंटी दबा दिया जाए भैया। घंटिया जरूर दबाया भैया। यही लागे भैया, वीडियो को लाइक कर दिया जाए, धधरा शेयर कर दिया जाए। अरे मोरी माई हो, बड़ी तेज ठंडी लागत बा। अरे भैया, ठंडी जबरदस्त होए लाग। अरे मोरी माई हो, हमरे तो हड्डिया में घुसर गया ठंडिया। अरे मोरी मैया हो। अरे चुलबुला क माई, अरे चुलबुला क माई, अरे हमार स्वेटरवा निकाल दे रे। अरे कहाँ रख देहे है? अरे ला पहिरी रे, बहुत तगड़ी ठंडी होत बा। अरे मोरी मैया, ओ। या देखा, इनका बहिन से पाला पकड़ लिहिस। अबहीं ठंडी शुरू नाहीं भई, इनके ठंडी घुसर गई। अरे चुलबुला क माई रे, स्वेटरवा हमार निकाल रे। अरे जैकेटिया उकेटिया निकाल रे। अरे पहिर ली, अरे बहुत तगड़ी ठंडी हमरे लाग गई बा। अरे कहाँ पाला पड़े लागे इतना कि तुहे ठंडी लाग गई? मोटका, तुहे का लागे ठंडी? अपना तो यहीं घरे में परी रहत हो, बाहरे निकरे के नाहीं रहत। और खेती बाड़ी सब हमहिन का देखे के रहत। गारहन कदिहा सींचे। अरे मोरी मैया, वहीं पकड़ ली ठंडिया। अरे चुलबुला क माई, हमार स्वेटरवा निकाल रे, लाव पहिर ली। ई टोपी पहिरे से काम ना चले वाला बा। अरे जब कब्बो जिंदगी में नहाबे न करबा, तो तुमका ठंडी जरूर पकड़बे करे। नहाई तो रे मटकी, केतना और नहाई? महीना में दुई दाई नहाई थी। हाँ, महीना भर में दुई दाई नहात है। और वो नहाते ना, खाली जाए कोई चड्डी धोई रख दिए थे, बस, होई गया तोहार नहान। हमें तोहार सब कलाकारी पता बा। नहाए जात है, गोड़ मुंह धोई लिया था खाली, बार भिगोई लिया था, ओकरी बाद बस कच्छा भिगे के वहीं टांग दिया था। तूने सब जाने कि नहाए है, हैं? हाँ, तोहार कलाकारी है ना, वही निखरत बा, तब बा तुम्हें ठंडिया पकड़े बा। हाँ, मोटका, तू हमें देखा थी ना कि हम चड्डी भे के रख देई थी, ना इतना चली है कानून करे। अरे बनवारी बेटवा, ए बनवारी। अभी कवन आसार गोहरावे लाग? अरे बनवारी बेटवा, ए बनवारी। ए, के हुआ हो? बताउबा राजू चिल्लाता झूठे। अरे बनवारी बेटवा, बहरवा आवा हो, थोड़ी काम बा। अरे बेटवा, हम तोहार छेदी काका होई। आवा यार, तुमसे काम है जरूरी। हाँ, तो छेदी हुआ चाहे टेदी हुआ, सारे हम आऊ ना बहिरे। ए, ये हमरे ठंडी लागी बा, चले इनका सरऊ बहिरे निकरी और जूड़ा पकड़े। अरे छेदी काका, तुहिन चला उठ्या घरा में, तुहू माँ दुल्हन की ना शर्माता है। हम भाई कुछ खाए वाए बना हुआ तब पे आ जाता कुकुरा की ना सूंघत सूंघत। हाँ, हाँ, बुढ़ऊ, चला आवा, चला आवा यहीं अंदर हम। अरे बनवारी बेटवा, का बात है हो? कैसे बहुत बटुरा है राजू? अरे छेदी काका, कल यहाँ वही खेतवा सींचे गा रहन, वही खेते से चाइन हमें सर्दी पकड़ ली छेदी काका। अरे मोरी मैया, बहुत तगड़ी ठंडी लागत बा हमरे तो, हड्डियन घुसर गई बा ठंडिया हो लागत बा। जा बेटवा, भाई ठंडी शुरू नहीं भा, तुमका चाप दीस पहिले। अरे बुढ़ऊ, जब तुमका पकड़े ना तब पता चले, तू सारे बचबे ना ये ठंडी में, मैं लागत बा ऊपर ही जाबे डायरेक्ट। अरे छेदी काका, कौन काम है? काहे बुलावत रहे हैं? कहूँ नेवता उता बा का? अरे दुल्हन, नेवता उता ना आया है। अरे नहीं, बनवारी से थोड़ी काम रहा। हमसे कौन काम रहा हो बुढ़ऊ? बतावा। अरे बनवारी बेटवा, थोड़ी सीक्रेट बात यह है, अपने दुल्हनिया कहूँ भेजा तो मैं बताई। सीक्रेट बात? का हो? दारू वारू के व्यवस्था करे आहा का ठंडिया में? अरे नाही बेटवा, पहले दुल्हनिया का भगावा हेस राजू। अरे का हुआ, मार दोनों जने फुसफुसात हा, कुछ सुनाई ना पावत है हम। कौन काम है छेदी काका? काहे ते बुलावे आए रहे? अरे चुलबुला क माई, कौनो वस काम ना रहा रे, बस ऐसे हाल चाल लिए आए रहे छेदी काका। हाँ दुल्हन, बस हम वैसे बनवारी क हाल चाल लिए चलाएन। अरे चुलबुला क माई, छेदी काका इतना दिन बाद आए हैं अपने घरे में, लाओ कुछ चाय पानी दे। अच्छा तो ये बुढ़ऊ ये चाय पिए आए हैं? हाँ? इनके बुढ़ऊ घरे चाय वाय नहीं बनत का? ये चला आवत है मुंह उठाए के। अरे, अरे, चुलबुला क माई, इस ना कहे चाहिए रे। छेदी काका बूढ़ पुरानिया हुए, अब कई दिन के मेहमान हैं, मरे वाला दिन हो गया बा इनका। लाओ दे दे, एक कप चाय पियाए दे। अरे पुण्य मिले, पुण्य। बड़ा पुण्य मिले कहत है। अरे बनवारी बेटवा, ई तो तोहार मेहररुआ हो, बहुत डेंजरस बा। अरे छेदी काका, उ सब बात छोड़ा, ये बतावा कौन सीक्रेट वाली बतिया कहत रहे, बताओ, बताओ। दारू वारू के व्यवस्था करे यहाँ का हो? ए, बतावत है बनवारी बेटा, बतावत है। अरे यार बुढ़ऊ, हमरे मुँह में कहाँ घुसरी आवत हा? अरे चला थोड़ी यार, तू तो ऊपर चढ़ी जात हा। पहले बताओ अब। अरे बनवारी बेटवा, ठंडी भगावे के बढ़िया व्यवस्था करे हई हम और सुखवा। पूरा हो छेदी काका, बियर उयर मंगाए हा का? अरे दारू नहीं बेटवा, आलू के व्यवस्था करे हई। आलू के व्यवस्था? जा यार बुढ़ऊ, तू पगलाए गा हा का? अरे आलू से कौन ठंडी दूर भागे? अरे बेटवा, सुखवा गा बा, नई नई आलू खोद के लइके आवत होए। चला अब भूज के खावा जाए, ठंडी वंडी फुट होई जाए, पता ही न चले। अरे वाह छेदी काका, तू तो बहुत बढ़िया बात बताया। ठंडी में आलू भूज के खाओ तो मजा आई जाए पूरा पूरा। चला चला, वैसे तब तो ताप लिया जाए और भूज के आलू खावा जाए, मजा आई जाए। हाँ बेटवा, हम सोचेन कि तुहुक बलाए लेई और चला जा वही तोरे फरुआरे मा, जवन खरही वरही गांजे हा, वही पैरा निखार के भूजा जाए बढ़िया आलू और खावा जाए, वहीं तापा जाए, ठंडी सारे पता ही न चले। हाँ, हाँ, चला, चला, छेदी काका। अरे, बहुत पैरा बा, लकड़ी हमरे बहुत गांजी बा। हुआँ चला, भूज के आराम से खावा जाए, वहीं तब तापा जाए। चला, चला। हाँ, चला बेटवा, नहीं तो भाई तोहार दुल्हनी आए जाए तो पनौती लगाए दे। हाँ, हाँ, चला हो छेदी काका, मोटकी के आवाज से पहले अपने सब निकल चला जाए कल्ले मा। चला, चला। अरे भैया, आप सब तब तक वीडियो के यार लाइक कर दिया जा। हाँ, आगे वीडियो बहुत मजेदार बा, पूरा वीडियो देखा जाए। ये कहाँ चला गए? आहा, मजा आइ गए तब तक तापे में। ठंडी वंडी तो भाग गए जैसे। बनवारी बेटवा, अब की पैरवा तो तोहरे पुरहर बा हो, दुई खराही गांज देहा। अरे छेदी काका, अब की खाली यह पैरवा ही निखरा बा, धान सारे भबई नाई करा जाना। कुल 4 बीघा बैठाए रहन, वह मा निखरा केतना, 4 कुंटल धान, बतावा सारे काव निखरा। लेकिन पैरवा अब की पुरहर निखरा बा, अब की ठंडी में कौनो दिक्कत ना होई। लाई चल के यही पैरा के बिछौना उछौना बिछाउब, ओकरी बाद में जब तगड़ के जाड़ा होए लागे तो यही बार बार तापब। हाँ बेटा, पैरवा तो पुरहर बा हो, अब की ठंडी पूरा निखार दे तोहार। अच्छा, ये सब बात छोड़ा, अभी बतावा अभी तक सुखवा काहे ना आए हो? अरे कौने देश में चला गा बा सारा आलू लावे? अरे बेटवा, अउते होए, बस वहीन वाला होए। पता ना कहाँ रहि गई सार सुखवा, अबहीं तक अलुइया लेके ना आए। लिया छेदी काका, ले आना लुइया। आइ गए वे सुखवा, लाओ, लाओ, लाओ डारू। अरे वाह, ई तो अलुइया बहुत मस्त लागत बा, नई नालू है। लाओ, लाओ बे सुखवा, लाओ, अगिया में डारू, अगिया हमरे सब परचाय है, लाओ, लाओ। हाँ, लिए छेदी काका, लिए डारा। अबे सुखवा, ई अलुइया कहाँ से लावत है बे? बहुत नीक देखात बा। अरे भैया, तुहूँ अउते भरे पूछताछ करे लाग्या। अरे आम खा राजू, गुठली काहे गिनत हा? अरे बेटवा, कहाँ से लावत बा, कहाँ से ना, ऐसे कौन मतलब बा राजू? खाए से मतलब बा अपने सबसे। अबे सारे, हमरे खेतवा मा से तो ना खोद के लेके आवत है, हैं सुखवा? अरे नाही भैया, हम तोहरे खेतवा मा से ना खोद के लावत हई, ई हम अपने खेतवा मा से लावत हई। सारे तै कहाँ आलू बैठाए है रे, हैं? अरे बनवारी बेटवा, छोड़ा ई सब बात राजू, पहले अलुइया भूजे दियो, खा जाए, ओकरे बाद में बात बात कहीं करा। अच्छा लाव, लाव भूज सारे, लेकिन हम देखब जाए के अपने खेते में चेक करब, अगर सारे जो खोदी मिल जाए हमरे खेते में आलू, तब सारे तुमका गिरा गिराए मारब सारे सुखऊ। अबे सुखवा, ला सारे जल्दी अलुइया डार, भूज के खावा जाए। लिया, लिया छेदी काका डारा। अबे सुखवा, ये सारे चोरवन खान मुँह काय बनाए है रे? अरे बनवारी भैया, कहाँ हम मुँह बनाए हैं राजू? सारे तोर मुँह देख के जना पड़त बा, जरूर ते सारे कौनो कांड कइके आए है। अरे नाही बनवारी भैया, कौनो कांड फांड नाय करे है। अरे बनवारी बेटवा, तुहूँ झूठे पता नाय काव काव कहत है। अब बीड़ी उड़ी जलाई पिया जाए। अरे यार छेदी काका, ई हुक्का हुक्का बंद करा राजू। अरे का भव बनवारी बेटवा, जाड़ा में हुक्का पानी ना पियब तो राजू और कब पियब? अरे सारे बुढ़ऊ देखत आए, बगलिया में हमार खरई वरई गांजी बा। अरे तो का तोहार खरइया हम उठाए ले जात हई? बुढ़ऊ सारे जौन ई चिलम जला के बैठा सारे, अब चिनगारी उनगारी जाए परे सारे खरइया में अब्बे बरी आए तो। अरे बनवारी बेटवा, तू नाहक टेंशन लियत हा, चिनगारी फिनगारी ना जाए राजू। अरे लावा हो छेदी काका, एकाध फूंक हमहू मारे दिया। बुढ़ऊ सारे जो हमार खरई वरई बरी, त सारे पूरा दाम तोहिन से वसूलब, ई जान लिहा। अरे भैया, तू झूठे ही डराता हा। अरे भैया, बिना चिलम गांजा पिए ठंडी थोरो भागे वाली बा। आहा, ठंडी में चिलम पिए के मजा ही अलग बा। अरे, अरे सारे बुढ़वा, वाह, एक चिनगारी जाए परी, वाह। अरे बेटवा, कहाँ चिनगारी फिनगारी तुका देखात? अरे सारे, वह पिछवा आवा, खरइये में सुलगत बा। अरे मोरी माई हो, आगी न लाग जाए। कहाँ आए, कहाँ आग देखात बा तुहे? अरे मोरी माई हो, हाँ तो हो, ई तो खरइया बराई लाग। अरे मोरी माई हो, भागा। अरे मोरी माई हो, ई तो आग लाग गए हो, खरइया बर जात बा बनवारी। अरे हो, अरे राम हो, हमार खरइया बर जात बा। अरे गोहार लागा भैया, बचावा। अरे भागी भाई, नाहीं तो एम हमहू पियला जाब। गोहार लागा भैया, बचावा। अरे गोहार लागा हो, आग लाग गई बा। गोहार लागा भैया, हमार खरइया जर जात बा। सारे सुखवा तहूँ सारे चिल्ला। रे बुढ़वा, गोहार लगा रे सारे तहूँ। अरे हो देखे नन तो सारे भाग गए। रे ई सार बुढ़वा हमार खरइया फूंक के भाग गवा। अरे मोरी मैया, गोहार लगा भैया, बरी जात बा हमार खरइया। अरे मोरी मैया हो, चुलबुलवा क माई जो जान पाई कि हम यहाँ आलू भूजत रहन, अब आलू भूजत भूजत हमार खरही बरी गए, तब तो हमार भद्दरे उतार ले। अरे मोरी माई हो, हम का करी? अब जात हई, भाग जाब घरे। अरे भाई, भागी घरे। ए, आलू ये जौन भूजे डारा गारा हगा, वो तो भूज उठी हुए। लाओ, ले चली निकाल के और खाई ले। ई हमार जौन खरही फूंके बा ई बुढ़वा सार, एक्कै पाई पाई के हिसाब वो बुढ़वा सारे से हम लियब। हाँ, ओका छोड़ब ना हम।